ए रे नेतनिया, ए, तै जल्दी कर, नाहीं तो वहीं पकड़ा जाब ना तो बहुत मारा जाब। भैया, अरे, जानता है, अबहीं हमरे पास आप सबसे बात करे के एकदम बिल्कुल टाइम ना है ना। अरे, अब ठंडी आवत है और एकरे डंगरावा किहाँ जनबे करते दो तीन ठी गोरू हैं। और जानता भैया, ये सोचे रहे दो तीन, दो चार पलरी गोबरवा चुराई ली, नेतनिया हमार कंडा पाथ ले, ताकि जौन है ठंडिया में तापे कामे आवे। नेतनिया हमार बड़ी गुनाहगर ये है, कंडा पाथन तो बहुत आगे बा, और चोरी के कंडा रहा है तो ओके मजा ही अलग है। चला जल्दी घरे, ना केहू देख ले तो वही पकड़ा जाब। ठीक है भैया, अरे चलते ही, अगर चैनल ना सब्सक्राइब करे हो तो जल्दी से सब्सक्राइब कर लिया, ठीक है? चला अब चलते ही घरे मिलत ही। जा जा जा, वह देख, वह देख, भैंसिया भाई फिर गोबर करी से। जा जल्दी से ओको लेके आओ, लेके आओ जल्दी से, चली घरे, चल जा, जा जल्दी से। हम ना, अब हम ना जाबे लावे, सुबेर हो गया है, केहू देख ले, पकड़ी जाबे, मार खाबे। तोका का, तू तो गली गली वैसे लात खात रहत है, तू बेइज्जती का डराबे? हम तो भैया बेइज्जती बहुत डराई थी, हम जात ही घरे पे। ए, ए, गोबर चुराते हैं ना, चलते ही अपने बाबू माई से बताई थे। रुक जा भाई, चलते ही। ए लौंडे, घरे जिन जाए बतावा, ठीक है? हट। लौंडे जिन कहा। इक्के लप्पड़ मारब उल्ट जाब्या। गोबर चुराते हैं ना, चलते ही बतावे तुरंत। चुट्टा कतो के। का करी भैया, एक पलरी के लालच गोबरो ना छोड़त बनता है। अब अगर लइके गए ते कतो ई गदेलवा बुलाए न ले अपने घरे वाले, जल्दी से हम भागी अब हियां से, नहीं तो फिर काल्हे वाली हाल होए। ए बाबू हे, नहीं एहन गोबरवा चुरात रहेने। जब हम रोकत रहे तो नहीं मानेने। और कहन चलते तो भैंसी उठा ले जब ज्यादा बोलबे तो। बाबू हमका हड़का ले रहे, हम डेराई गए बहुत जोर से। का भैया, ई का करत अहा तू गोबरवा चुराए के? अरे यार, कुछु नहीं। ई तोहार गदेलवा तो बड़ा यार खतरनाक बाटे। एका जौन बाटे, हम तो कुछ कहबो ना भैया, देखत हा कैसे झूठे कहत बा। अरे यार, ई तोहार लौंडवा तो बहुत बेकार है। हट, लौंडे जिन कहे हमका। एक्के कंटाप मारब, उल्टी जाब्या। सारे डंगरहा, हम देखे आ रहे कि तोहार भैंसिया बा कि नाय, गौनम सबको भैंसिया चुराए उठत गया है। अब वह हम देखे खातिर आ रहे। आ तू सारे तोहार लौंडाई हमका चोरी लगावत बा, उहो गोबरे के। तोका सारे दोनों जने के हम लतियाउब अबहीं। अब कायदे से कचर के, लतियाए के, जुतियाए के मारब, एका जान लेहा। अरे भैया, ये तो जौन है बस बमक जात हन। हे लखनवा, ए, चल आओ, जल्दी से लौटि आ, नहीं तो भाई तुहू मारा जाबे। हट, लौंडे जिन कहा। मिला तू हमका, तोका बाद में देखी थे हम। चला जाना तो एक तमाचा मारा तो उल्टी जाबे अबहीं। देखा था भैया रे, ये नान नान गदेलिन जौन है गजब बतावत हन। अब भैया रे, ये बताओ वीडियो ना लाग कैसे? नीक लाग? चैनल सब्सक्राइब कैला अगर ना किहे हुआ तो, और सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दे, ठीक है? और एक ठीक कमेंट करके बताया कि वीडियो लाग कैसे। चला ठीक है भैया, कल फिर मुलाकात होए एक बढ़िया मजेदार वीडियो के साथ, ठीक है?